अगर आज अपने बाप के बात माने होइत ना, तो आज तू हियाँ नाचत ना होइत। मारे वो नाक कटाइ के बाटू हियाँ। कइले बा कमाल तोहर लाल घाघरा, कइले बा कमाल तोहर लाल घाघरा। हो जाई बवाल तोरा भगला पर, काहे बाड़े खिसियाती है पगला पे। आवा ठुमका, आवा ठुमका लगाओ चल तबला पे, आवा ठुमका का दुलहिन, ई का करता हूँ? का करता है बाबू? जय रह के बाद नचनिया कुदनिया काम करे क्या तो कर? और का करी? काम बूत ना करे क्या तू? ना, ये नचनाई फाने हो। ये नचनिए चलत बा घर दुआर कुल। कहा था, ई नचनिए फाने बाटी। बेटवा हमार वहाँ तरक बा, तू हियाँ नचनिया बदल के बनी यहाँ। तार बेटवा बा ए तरह कबो आई ना देखे हमका। तार ऐसे सौरुआ ही आई। मूड़ सटकाए तो हुआ हमार। जब देखा तब नाचत यहाँ, कूदत यहाँ। बहुत ना निक लागत है। हमार समाज में नाक कटी चली जात बा। नचनाई फाने हूँ। कहाँ तार समाज में जितै बा? बेटवा का छोड़ के आई ना आज तक, कौन इज्जत रह गई? जौने घरे से आई हू तू ना, मरबू हमार नाक कटाए देबू। वैसे तोहार माई बाप हन, जो तोके ई नचाई कुदाई सिखाए हन। देखा बुढ़ाओ, ज्यादा जिन बोला, चली जा। चली जा तू ना। तब भूखे मर जाबे। भूखे मर जाब। इनका जब देखा तब नचनाई फाने। तोहार बेटवा कबो भेजत ना 1 रुपया ना, आवत मुँह देखई, ए दुआर कबो। बेटवा हमार अफसर है, पुलिस है, ओकर अच्छे कदर करा। काव कदर करे? जे मुजौसा कबो आए न देखे, ओकर काव कदर करे? कवन जरूरत है सबके घरे जाए जाए के सोहर गावे के नाचे के? कवन जरूरत है? अब हम जाए लागी थे डगरी में, तो कहिए, "यो तोहर पतोहिए चलाऊ तो हमरे किहाँ आ सोहर गावे के आई, हमरे किहाँ बर्थडे परब, चली अपने पतोहिए के भेज दे।" बतावा, ई सब हमका, ई हमार सब नाक कटत बा। ई नाई नाक कटता है, तार बेटवा कबो आई ना आई, जा के आई। का मतलब से नाई आवत? सब गाँव वाले एक ना सोचिए तो का एक ना ख्याल बा? सिर्फ हमरे ख्याल बा। इस चले ना, हमरे घरे में इस चले ना। ना चले ना, तो हम जब हियाँ भाग जाब, बताते ही। भाग जाए, हमके कौन डर लग जा? भाग जा, तोहरे ऊपर हम खाली अपने बेटवा सारस परेशान नहीं। भाग जा, बहुत काहे परेशान हो चलावा, कहीं छुट्टी ना मिलत बा। हियाँ पता नहीं है, नचनाई फाने यहीं चारों ओरी। भाग जा ना, तार पूर्ण अगिए कटिए, काहे बेटा, ना पतोहियो भाग गए। चल जा घरे में, जा। ए दुलहिन। का बा? थोड़ा से खाना लेता हो, बहुत तगड़ भूख लाग गया। आके खाई ले। जाए ना जाए तो के बाबा। अरे राम हो, हम परेशान ही, का करी? इस ना जानत रहे कि इस पतोह मिल जाए। दू ठो हमार बतख हन, उन्हें भूखे मरत हन, इनका नचनाई लाग गया। जब देखा तब नचनाई कूदनाई करती यहाँ। अरे बाबू पलागी। खुश रहा बेटवा। का भा बाबू, का भा? अरे यही घर के देखे, अब का कहबे करी, का बताई, पहुँचते ही मान आग लगाई दे। अरे का भवा यहाँ गाँव के बोलस तोका बतावा, के बोलस के, तो कुछ कहेस का? बतावा के काउ कहेस? आई, आई, केहू नाई। काउ कहेस हमारे बाबू का? केहू, केहू नाई कहेस कुछ। अपने से मनई हारत है। अरे बाबू, काउ भा? अरे कुछ तो बतउबा तब तो जानब। काहे इतना बिगड़ा है? अरे उहे दुलहिनिया गाँव गाँव जात है, नाचत है, घरे घरे नाचत है। ना, नाक कट गई है हमार। काउ कहत है? अरे यह देखत है, दुआरे आवत है, देखत है, नाचत मिलत यहाँ, डिस्को करत यहाँ। हम जब फोन करी थे, कहा तो घरे बाटी, बाबू खाना देता है, पीने देता है, कब जात हूँ नाचे? का यार बाबू, तू झूठ बोलता है? अरे घर हम रहित, हम देखब, तू जानबे। का जानबे तू? फोन हम करी थे ना बराबर करे लगे। कहाँ जात नाचे कूदे, बतावा हमका। अब है कुल जान जाबे। कुल जान जाबे, जाए पूछा। अरे भैया, कहा था हमारे यहाँ नाचे के रहा। देख ले। पतोहिया कपन। देखे, हम झूठ बोलत ही। अच्छा, ये बतावा, ये कौनो नचनिया घर है का है या सट्टा लेके? हमका ना जान, तू हबे इंस्पेक्टर पर थाने को भी इंस्पेक्टर देहात है। ये जो ये देखे ओका कहे, तो विश्वास करा चाहे जिन करे। ई कौनो नचनिया पतनिया घर ना होई कि या ये सट्टा लेके भाग जा, भाग जा। अब तोका यकीन भा? हम सही कहत है, गलत? का यकीन करी, अपने आँखी से देखबे नाहीं के हम यकीन करी, बता, बता। रह जाई ही तोका सब दिखाइत है, दिखाइत है। बुलावा। अरे सुनत हू, अरे सुनत हू, ए छमक छल्लो। का हुआ? अरे हियाँ आवा। का बताई, हम इतना दिनों रात ड्यूटी हम हुआँ करी, इतना इज्जत कमान बाटी, और ये नाक कटाई सब हो जात बा। पै लगी। हाँ, ये बताओ बाबू का कहत है? का कहत है तोहार बाबू? बाबू कहत है गाँव गाँव घरे जाए के नाचत हो तू। नाहीं बाबू, झूठ बोलत है। कहो बाबू, ये तो मना करत बाटे। का यार बाबू, तोहरे ऊपर इतना भरोसा के, एक हमार बाप है, कितना नाम कमाई था, और तू जौन अपने पतोह के ऊपर लांछन लगावत है, घरे घरे जाके नाचत है झूठई। अच्छा चलो भैया, हम जब साबित करब तबे तो बताऊ। का साबित करबा? का साबित करबा? जब ना तब हमका बोलत रहत हन, डांटत रहत हन। अब बतावा। अरे पतोहू कितना कितना जिन बोला करा। अरे तोका बनाए खियावत है, तोका नहवावे धोवे तब खुशी रहबा। अरे तोका के कहत बा? ए, हमें जिए खाए ना दी, हमेशा डांटत रहत हन। अरे बाबू, इतना जिन डांटा करा, तोहरे भरोसे छोड़े बाटी घरे का। अरे तो हमरे भरोसे छोड़ तो दू ठे हमार बतख हन, उन्हन को को करत हन, एको दाना इनका जब देखा तब नचनाइन कूदनाइन लगी जवन चीज करे का ओका करब। अरे बाबू, कथा खातिर बाटा तू, अरे बतख जियाए बाटा तू, बतख के दाना पानी देखा करा, तू हो के ध्यान देवा करा। हाँ, हमरे बाबू के दाना पानी समय से पूछे जावा करा। समय से पूछा थे, अब बाहर वाला चीज, हम बाहर वाली चीज माइन करे। हाँ, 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 चल ठीक है, जा, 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 जा तू जा। जा, थोड़ के नाश्ता वास्ता ले जाओ, खाई, भूख लाग बहुत पकड़। कुछ लाए के दे रहा जो नाश्ता बने, अब जा लेके आओ तो बने। देख ले बेटवा, कैसे बोलत है, देख ले। अरे जवन रखे हो लेत आओ बाबू, कुछ खाए। बाबू सुना, देखा हमार ड्यूटी है, हम घरे रह ना पाउब, जात ही फिर ड्यूटी। लेकिन इतना जिन बिगड़ा करा, जानते हैं गांव समाज में इज्जत है, ठीक है ना? हाँ। हाँ, ये नाते थोड़ा ढंग से कार्य करा, आपन बतख के खाना पीना खियावा करा। हम जाते हैं ड्यूटी, ठीक है, चलते हैं। जा, खुश रह। हाँ। बाबू, बस ये बतकियो तकिए देखा, हमार सहेली रज निमंत्रण बढ़ावा दे, शाम हो जाए, हम आवत है। कहाँ चलू? कहाँ चलू? कहा ते हमार सहेली बुलाए निमंत्रण में, बतकियो रख के देखत रहा, हम आवत है। जात हूँ तो जा, चली जा, मगर हाली आऊ। ठीक है। देखू नाचे जिन लागू। फिर शुरू हो गया बाबू। आदत जात नाई। जाबू हम अटकाई लगबू। पलागी बाबू। खुश रहा। का भवा बाबू, बहुत उदास बैठा है। दुलहिन गई है बताई के। कहाँ गई है? अरे वही सहेली खिए गई है। चला तोका ओका करतूत देखाई। चला देखावा। चला। चला देखी ता। चला। अबे हमेशा झूठ बोलत रहबा। अरे चला, हम ना रंगे हाथों पकड़ी थे ना। चला देखी। आवा। तो बढ़िया नाचू, बहुत तोहर बखान होत है, बढ़िया नाचत है फलनवा के मेहरारू। ठीक है अम्मा, हम बहुत अच्छा नाचब। हाँ बिटिया, तन बढ़िया ठुमका लगा के नाच के देखा, जो बखान होए हमरो घर के झा। Oh no! देखत है? एकर इतनी मजाल, आ हियाँ ठुमका लगावत बाटे, पूरा गाँव हमार नाक कटावत बाटे। या तो अब इहे रहे, या तो हमें रास्ता लाइन लागे। चल। अरे ई बताओ, त ये ठुमका लगावत है, कमर हिलाए लग नाचत है, हाँ? पूरे गाँव में त हमार नाक कटावत रहे, अतई काऊ कहे, हम गाँव में नाचे नाहीं जाइत, हाँ? आज तोका पकड़ पाए बाटी, आज तोका देख पाए बाटी। अगर आज अपने बाप के बात माने होइत ना, त आज तू हियाँ नाचत न होतू। मारे उ नाक कटाई पा दे बाटू हियाँ। ए, सब जनी बैठी यहाँ घुंघुटा काढ़ काढ़। हमरे पतोह के सब जनी खराब करे है। बैठी यहाँ, नचवावत यहाँ। कौन खराब करे ही? दुनिया कहत है, मतलब, फलाने के पुतोहिया नाचत बा, त हम कहे, मतलब, आज सोहर है, रचि के हमहू बोलाए ले। हाँ, हाँ, सोहर है। हाँ, तोहरे घरे सोहर है, त का हमरे मेहरारू मिली रही नचावे खातिर? नचनिया है का ई? अरे, सुनत रहे पहले से बहुत नाचत बा, बहुत नीक डांस करत बा। करे त नाचत है? हाँ, का करे, तू तो हुआँ नुपरत रहबा, खर्चा पानी ये देबा न करिहैं, का करे हम भूखे मरे? अरे तू का बोलत बाटू पूरा गाँव में? अरे एक वर्दी कोनो इज्जत बा? तू खुद ही ना इज्जत रखत है, कबो आवत देखै। अब हमार घर छोड़ के चली जाऊ, हमरे घरे रहू जिन अब। ठीक है, हम चली जाब। तहार शकल देखे ना चाहित हम। हम तोहार शकल ना देखे चाहित। आई बिटिया बहिनिया चली आई, ना देखे के। ए दादा। ना विश्वास करते। दादा बहुत ज्यादा बोलत बाटा। दादा, ऐसा तोहार तो पतोह है, हमार पतोह नचनिया है। और तू सब यहाँ बैठ बैठ नाच देखत बाटू। कैसे नाचत बाटिन? का करी, जब नाचत बा देखत है। चला बाबू, सब बता, चला, चल। चला। या, आपन मेहरारू सुधाई ले पाएंगे। अपना ना नाचे, हमरे पतोहू नचावा।